तई देख के चला करा। का भगवान तोहरे आँख नाई देहे हैं? देहे हैं, जौन हम ही देख के चली? नीचे काहे के देख के चलत है? आदमी सामने खड़ा रहत है, रोड नीचे रहत है, आदमी के देख के आदमी चलत है। हाँ, हाँ, बस सही कहा था। और वैसे कहाँ यहाँ जात है तू? जात रहे यार, मजा लेवे। कैसन मजा लेवे? जैसे घूमे टहरे, एंजॉय मस्ती करे, वही खातिर मजा। साफ साफ बोला करा कि एंजॉय करे जात है, घूमे टहरे जात है, ई मजा ले दूसरा केहू आदमी सोचे लगे, ठीक बा? चला जा, काम करा अपन। क्या माल है यार। लगत ई माल पटी। अब तारे के रोज फेरा मारब हम। का करी सरवा, जना दिने नाही पास होता है। बैठे बैठे त हमार जीव बियाय जाता। अगर केहू आई जाते हमरे लगे बैठ के बतियावत, आराम से ऐसे हम बतियाई लेइत। त एकर कौन टेंशन है, हम त हइये है ना, बतियाई लेवा करा हमहू से कुछ। अच्छा। हाँ। तो हम कुछ बतियाई लेवा करी? हाँ, हाँ। वैसे तू हमार लागत है का? जवन तू समझ लेबू, उहे लागे हम। हट के चला जाए यहाँ से, वरना भाई तोहार लुंगिया छोड़ के ना पगहा बनाई देब अपने भैंसी के। अच्छा ठीक है, लागत ई समय सही ना हो, बाद में फेरा मारब, लेकिन पटाए बिना छोड़ब ना। जाते, जाते। पता नहीं कहाँ कहाँ से कुल आई है, दिमाग खराब कर दे। एक काम करते, चलते हम घूमब कतौ। का बताई सरवा, सोचे घूम टहल लेबै तो कहाँ जात है हो? जात है घूमे। जा, अच्छा। ई का करत हऊ ई? तोहार आँख फूट गई बा। नाही, वैसे तू बहुत नीक लागत हऊ। हाँ, सही में? हाँ, हाँ। वैसे हम हमेशा ही नीक लागी थे, सब कहत है। हाँ, हाँ, तू बहुत नीक लागत हऊ एकदम। तो बहुत नीक लागत है। सही में? हाँ, बुढ़ऊ। अच्छा, चला ठीक है। अच्छा, ठीक बा, जा। लागत फट गई अब। इन्हन के नियत ना कुछ सही नाई लागत। लागत इन्हन के कुछ उपाय करे के होए। लागत इन्हन अपने मन में कुछ औरे खिचड़ी पकावत हन। अब देखा हमार कमाल। का रे, फैलाए उठा? हाँ दीदी, फैलाए देहे। बकिर दीदी, एक ही बात कही ना, हमार दिमाग बहुत अपसेट चलता। किथा के? ई तोरे गाँव में जौन एक ही बौना और एक ही बुढ़वा, एन्हन के नियत हमके कुछ सही नाय लागत। ओन्ने नंबर एक के छिनरा है, ओन्ने जहाँ लड़की मेहरारू देखे, वो लाइन मारे जरूर पहुँच जाइए। और दिन भर में एक दाई नाय, कम से कम 70 दाई आई है। और एक काम कर, जब तक ओन्ने तोरे पीछे पड़ा है, ओन्ने के बहका के लियाओ अपने घरे। तू सही कहत हो, तबई हम सोची उन्हने हमरे पीछे काहे कि आज कम से कम 5 से 10 बेरी आयन है। एक काम कर, उन्हने के बहका लिया, हम पानी खौलावत ही, तुरंत लेके आओ। ठीक बा, तू जा। तुरंत लेके आओ। देखा हमार कमाल, छिनरा, इनका सबकर कुल छिनरपन, इनके सबके गाड़ी में न डाल दे, हमारा नाम ना आए। आवत जा तू सभे। A few moments later. और कक्का हथवा ढीला दई था। और बहुत पिरात तू कचरा के डाले है, तोड़ के। बोल बुढ़वा, का कहत रहे? चुप! कि I love you, तू हमके देख के हंसत रहू, हम तोके देख के हंसत ना रहे। ई तोर जौन लुंगी बा ना, ई खुली रही और जौन चड्ढी पहिरे रहा, उहो फटी रही। उहे देख के हम हंसत रहे। और तू का सोच लिहा कि हम तोहसे प्यार करे लगे? प्यार करे लगे? और तू का सोचत रहे? चुप! तोहसे एक ठे लॉलीपॉप का मांग ले है, तो तू ई सोच लिहा कि बस करा, सेट होई गई बा। हाँ? ए, हाथ के काहे छोड़ा के? अगर दुन्नो जने में से एको जने हाथ छोड़त गया ना, तो जान ला कि हाथ काट देब तोहार सबकर हम। और कक्का हथवा कटा हो, ऐसा ही। करे सारे, तै लॉलीपॉप देत रहे रे। के कक्का? अरे उहइ लॉलीपॉप दे के तो सोचन कि हम पटाई लेहे है। ए कक्का, ई कुल झूठ बात है। का झूठ बात हो? ए, शंकु कहाँ बा हमार? अच्छा, यही बगल तनी आवा। देख बुढ़वा। कक्का, एक दइया तोके हम बताई देत हई, अगर हाथ इहाँ से इहाँ भवा, त जान ला आज ना तोहर काट के निकालब। नहीं, नहीं, ऐसे कक्का, हाथ लूज करा, ढील करा, ढील करा। अच्छा, ई बताओ। का हाथ ढील करे के? हम नहीं, वही कर, पकड़ ले, नहीं, चक्कू, चक्कू। अब वही इसी से। अच्छा, एक बात हमार बतावा, शांति से सुना। बोल। अच्छा, ई बतावा, तू जब रोडवा से जात रहू, ते ऐसे काहे अखिया मारत रहू? हे, ऐसे अखिया? हाँ। ऐसे हम ये विदा करे रहे कि हमरे आँखी में मच्छर घुस गया रहा। यही के नाते हम आपन आँख बंद कर लिए। कक्का हो। और ए कक्का। तू का सोचे रे बुढ़वा? न देखैला, न ताकैला, जवानी पूरी झर गई बा, लेकिन रुआब उतना ही बा। नहीं, जवानी अबहीं ना झरा। कक्का। हम झाड़ देते हैं भाई, 1 मिनट में ना, 1 मिनट में झाड़िए भाई तुरंत। चल, चल। तोरे नाते सारे हम फंस गए पागल सरवा। अब हाँ ना फंसा, हाँ, अब हाँ तोरे सबके हम फंसाइब। और वो बकायदे से। ए अच्छा, ई कक्का। बतावा, हाँ। मार के का करे फंसाइबू? तू तो वैसे फंसाइले ना। वैसे फंसाइले, वैसे फंसाइले। अच्छा, अब तो जाए तो घरवा हमने के। कक्का। सुन बुढ़वा, हमार दिमाग इतना तोहन के ऊपर खराब भा बा ना, अब जब तक तोहन के हम प्राण न निकाल लेब, तब तक तोहन के यहाँ से हिलै न देब। काहे के कि 2 से 3 दिन तोहन हमके इतना परेशान करे है, इतना परेशान करे है ना कि हमार खाई पियब, रास्ता चलब एकदम दुश्वार होइ गा रहा। अच्छा, कक्का। 1 मिनट, यहाँ आवा। हाँ। यहाँ आवा। बैठा। हाँ। बोल। अच्छा, ई बतावा, ई नटवा में का देखे रहू, जौन की एके फंसाई ले रहू? अब के कहे सो के हम फंसाई ले रहे? यही सरवा कहत रहा कि हम्मे वो पटाए हैं, तबे हम जाते मिले, हमसे ही कहत रहा। ई नटवा ऐसे कहे से? हाँ। दो की जा। का रे नटवा? ई कक्का तमारा। ए, हाथ उठ। का कहे रहे कि हमार का कहे रहे? ई बुढ़वा के कि हमसे पटी बा। आय, बोल जल्दी। ई सब झूठ बात है। हम कुछ ना कहे। झूठ बात हो? हाँ, एकदम झूठ बात है। करे बुढ़वा, झूठ बात। कहा कि हम कहले ना है, तै कैसे कहे कि हम कहे है? बोल, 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 कैसे कहे कि हम कहे है? सुनो पहले, ई ना, ये कहत रहा। पहले यार, आवा, अबे लगे आवा। ई बताए रहा मैंने। पहले तू अबे लगे आवा। बोल हुई से। ई अब्बा ना फंसावत है, जौन बारात है, ई जाते कुल गलती, गलती। नहीं, नहीं, ये कह रहा। ई कुल गलती, गलती। पहले पता बा ई कुल अबे गलती, गलती बात निकाल रहा है। तोरे घर में कुकुर लटका देखा तनी। वैसे भी हमरे घरे में अगर कुकुर का बिलारा घुस जात है, तब हम ध्यान नहीं देत। आदमी जात का हुआ? बड़ा बड़ा दाढ़ी। इनने कहाँ चला गए? ए, जाए दा, आज तो कैसो निकल गए ना, का कभो मिलबे न करही। इधर पारी मिलही तो इनकर सबका हाथ गोड़ दुन्नो तोड़ के छोड़ब। बहुत परेशान करेन हमके, सरवा दिमाग खराब हुई गया एकदम। कैसे रे, तै कैसन चली आई उन्हें छोड़ के? अरे दीदी, उनने भाग ही गए। भाग गए? गरम पानी लेके आते उन्हें ऊपर फेंके ते भगा दी। हम भगाई नाई देहे, अब उनने हमके बहकाई देन, कहत हन, "वहाँ तोहरे घरे में पता नाई कौन मनई जाता, बड़ी बड़ी मोछ वाला।" तोहार आँखी ना लौकत, हमही जात रहे घरवा में रहे। तोहरे कवन मोछ बा जौन ओने कहत हन कि मोछ वाला तो जब ते पागल रहबे ते पागल बनाए देबे कहीं तो तके ना बकचोद नहीं ते दस भगाए दे। ये एको काम के हाव ना मनखा दे बल्टे छुई मार के ये बल्टी ही के। एक काम से तो सोच नहीं। आज भाई हमसे कही जे कि हाँ बुढ़वा आँख मारत रहा, उ लड़कवा आँख मारत रहा, उ हमें ऐसे कहत रहा। अब अपन समझी हम कुछ करब रब ना बता देते। ठीक बा, तू जा, अब आज के बाद तोसे कहबे न करब। अब हमके कोनो आँख मारे कि लाइन मारे, चाहे करंट मारे। ठीक। मार दे, बेटा करने से ऊपर जा तुरंत ही, बता देते। इतना मेहनत से लोग फंसा के लेके बाहर रहे हमके, ये के बाहर रहो। आज पर गरमा लेके। देखा दीदी, आज पकड़ा लेन, तो का अब भाग गए त का कबो पकड़ाबे न करही? हम अइसन है ना कि कौनो भी बिली में रही, हम उहाँ से उन्हें सबके खींच लियाई। हाँ, तो जब तोके छोड़िहैं तब ना, तोके खुदही ओने पटाए लेइहैं आँख मार के। तो हम इतनी पागल है कि उनसे सबसे पट जाबे? पागल रहो तो बन छोड़ के भाग गए उन्ने, छोड़। भाग गए तो भाग गए, ओकर टेंशन नाई बाटे। हाँ, वैसे भी उन्हन हमार दीवाना थइये हैं, हमार तो जब मन करे तब चाही हम उन्हन के बोलाई ले अपने झांसा में फंसाई के। पागल बच्चो, ये मन के ऊपर पानी फेंक दे। अच्छा, जा लइके। अब एक दिमाग लगाए इहै कि काल उन्हन के, हाँ, उन्हन के आगे जाए के हम रोई गाए के थोड़ से माफी मांग ले कि अब तोहरे सबके संगे ऐसन ना करब, और मिले के बहाने एक आध के कहि देब चुम्मा उम्मा दे देब, तब तो उन्हन आए जइही। ई आइडिया ठीक बा। तब तक चली आपन घूम टहर के कुछ काम वाम कइ ली।